अकेला हमें भेज दे हैं घास करे हैं। घाम इतना तेज लागत रहा, हम घमोए में के आ ही, बताओ, दुइ मोटरा घास काटे है। ई ना कहे के कहाँ जाई, ओकर घसिये थाम ले। सब करे हइये तावन आए, ओकरे जंगरे में आग लग जाए, घुन पड़ जाए। अपना तो दिन भर ढकना लगाए देही, ऐसे सबके निहरी है, फलाना के पतोहिए जात बा घास करे, ढेकनवा के पतोहिए जात बा। दिन भर ढकना लगाए के निहरी ही, उ एतना करत बा, उ एतना आपन केतनो कहीं नहीं, तन तो अथुआ ना हो, दूसरे के खाली बखान, दूसरे के बखान लूटत है। हैं, दुइ मोटरा घास हम काटे है ना, खा के उ भेज देई, आई के लड़कियन ले जाए। एक जनी बाइन त बम्बई करत बाइन, हैं, उन बाइन माई त बम्बई करत बाइन, हम ई भूजे दे हमें खेते में रखे हैं अपना, उहाँ उन बम्बई करत हैं, उन्हें थोड़ो न बोलिहें। उन त चार दिन बिदे आई ही, राजा रानी बन के रही हुई घरे। उन राजा रानी जैसे लागत है, हिस्सा हमही का अकेले कुल उनहु संती हमही दे दे। हमही संती उ कुल दे दे ही हमही के, उनका संती। हैं? हम करी, हमार आदमी करे, और सब बैठ खाली लीले गटके। अब आए घास कई के ले जा, बाल खिया दे, एक बाल्टी दूध दे, तब तक गटकावे भी दे, लीले दे सब। तब तक सब चाप ली। अड़साई ले केहू घरे तबो न। खाली हमही बाई। बा चाप के धर दा, कई के वहाँ सब खाली चाप के खाई के सब हट जाए, लम्मा होइ जाए। ई ना केहू कहे, "हाँ, उ दिन भर करत बा, लावा, थोर थार हमही कई लेई, जौन कमो ना ओकरे करे लाए ना बा।" जौन करे लाए रहे उहो करी, जौन ना करे लाए बा उहो आग लग जाए, जर सुलुक जात बा सबकर जांगर, उहो हमें करे के पड़त है। हैं? दुई बोझ बजड़ा काटे है, दुई मोटरा घास करे है। अब चार दिन में धान सुलगौना होइ जात बा, काटे पीटे लाए, तब चला उहो काटा पीटा, ओके उहो करा। हैं? का जानी कवन धान लिया रहन, बेहन ना रहन कि भाई सबका रेड़े पे ना बा, हमार तो फूट के झर झर होई। हाँ, कइयो दिन होइ गए, वह माथे देखे, अब चली आज देखी ते ओकर का हाल बा। हैं, अब चला एक हफ्ता मुँह काटा पीटा तैयारी करा, तब गोबर दुआर कुल चिक्कन करा, तब उमन गोबर इनावा, तब पीटा सटका, बड़ा कुल काम बा हमरे जिम्मे कुल काम, कुल काम हमरे जिम्मे। हमार तो जीव भी आई बन्ने। काम के मारे हम कभो अपने नैहरे ससुरे के सुख ना जाने, हैं? कभो हम अपने नैहरे ना जाए पाए। जिंदगी भर ही ओकर का मतलब, बियाह शादी होई हो, सब खरीद लिहे बा। नैहरे हमें ना जाए दे। दुइ चार दिन बिदे खा जा, आराम कर ले। हम तो बाइन बम्बई के लहर्रा लेत हैं, हमें छोड़ के गए हैं खटक दे। उनका, उन बाइन अपन खटी हैं, अपना तो हम मोटाई कच्च भइल बाइन, बैठे बैठे खात बाइन। अब घास काट भई, अब काटब कूटब न, अब बान्हब ओन्हब, लेके चलब। चली धान में देखी, वही माथे का हाल बा धाने के आज। कइयो दिन भई धाने में गए। इतना सन्नाटा एरिया बा, देखा, हम अकेले ही काटत हई, करत हई, केहू देखाए थोड़ू ना। घास होइ गया, अब बांध ले, तब चली मैं माथे देख के आई धाने का हाल बा, तब चली घरे, संझा होइ गया। एक तो सुलगौना का तो घास पात ना बा, हैं? कहिया से हम चिचोरत हई, जब से घास जोन्हरी सीजन आए तब ऐसे ही अपने हम चिचोरत हई, जरिया जरिया काटत हई, जौने घास होत रहे, काटत रही, होत रहे। कितना घास बिया एमन। कुल धान होइ गेल, अब फूटि गेल, कुल धान पाकि गेल, हैं, काटे लाए होइ गेल, देखा, पाकि गेल धान। अरे हाँ, देखा, रड़वन एक लेहड़ा आइल हई, कुल धनमा के बलिया सुरुक सुरुक खाइ जात हई। अरे राम रे राम, खेत देखा, लइका बड़ी अन्नेत कइ दिहे बानी। आय हमरी माई, तरी बड़ी नुकसान करत हईन रड़वन, या कुल बलिए सुरुक सुरुक खात हईन गुर्जरिन। बतावा, हमार आगे के लगाए दे, आगे के मारी के आगे होई जाए, तो राँड़ लोग चबाई जात हैं, इन्हन लोग के मुँहे में आग लग जाए, कौनो चीज ना छोड़त हैं। बतावा, धाने के चीज मुँहे में धसतो ना हम माई लोगन के, अइया लोगन के, हैं? अब एके काट के गिरइबे, ठीक बा, 4 दिन में होई गल बा। अभी का हुए, एक हफ्ता में 4 दिन में कुल कट पीट जाए। ऐसा हमार धान बेकार होई गया। न कर कसाबे अथुआ करा। एक तो राँड़ लोग चबाई जात हैं, इन्हन लोग की मौती आवे, हमरे देखे बाटन अइया लोगन। मन दिन भर ढकना लगाई बैठी रहत ही ना, कहीं आई साँड़ भैंसा देखी आई, लीलगाय, लीलगाय, धानी बाल सुरुक सुरुक खाई जात ही ना। आज चलत ही इन्हें घरे बताइबो करब, हैं? बूढ़ना के ना घरे चलब बताई, कह देबे पूरा धान चबाई जात बाटे, खाली भात लीले के चाही, हैं? इतना मेहनत करे है, खाली भात लीले सबके चाही ना।